चिरगनी रे, हे चिरगनी, चिरगनी रे, खनवा लावी, कहाँ रहि गई? हेलो, हाँ बहिनी, गई रहो मेलवा देखे कि नाहीं गई रहो? अरे, उहाँ ले जाते ना, हम कहेन बहुत चक्कर हो गए, मतलब, का तुम कहेन, का बोलत है, लिया चलो घुमाए लाओ, कहेन बे, का जाबो? ओकरे बाद में तू कैसे गई रहो, कौन बहाना वाना बताओ ये अम्मा? आय? नाहीं, ढेर लागत है, उ ये में करब हम। नाहीं, देखी देख चक्कर और कहबे और का। नाहीं, ओमे नाहीं बताए पे। ठीक है, तब जाई थे मेलवा ना, तब बताई थे तुम्हें ना। ठीक है, नमस्ते बहनी। 4 महीना से यह कपड़ा पहिरावत ही, कहेन दूसर ले आओ, नवा मेलो आई। चिरगनी रे, का? खाना लाओ, खाई ली तो भूख लाग है। तू सिर्फ दौड़ दौड़ खाओ, यहाँ बहनी हमरे गई मेला देखे, हम वही के ले चलो ना ले जा। कहाँ तू का रोज रोज मेला लेके जाई देखाई? बहिनी के लड़का उड़का कुल गए रहे हमरे, ठीक है? तो जाई दो तो हो, हम इतना फालतू ना है। हाँ। तोहरे गति गल्ली उगल्ली सिर्फ बतवाई बैठ के। के बतवाई? हम काम कर रहा था, ठीक है? हाँ। अभी खेत में बियाड़ा बोए का आया ना है। चलो, बहुत नीक काम करे हो तू। और का? अरे, 4 दिन से लिए तो ना ले जा तू। अरे, हम काव कही तू का, हम तोसे सदिया कही के पछताई है। हाँ। तो खनवा देबे कि ना हम भाई? हम ना दे पाए खाना पीना, जाओ। हम शादी काव कैलियन, मारे जहम कैलियन अपने जिंदगी का। तो जरा पूछ के आए तो हम बैठा था। हाँ बहनी, बड़का झलुआ तो का, बड़का वाला। हाँ, ठीक है। अरे बाप, गुड्डो वाला तो का बहन, गुड्डो वाला। हाँ, अरे, इतना ऊपर न कहियो, लड़कन से न कूदे, ठीक है? और ओका समझाए रखी बेल्ला कहीं। हाँ, ठीक। रखो बहनी, हमारा आदमी आवत है ना। ठीक, ठीक। खनवा लाओ रे। ये का भई रे? भाई रे बा। चिंटुआ, मेरे वाला आज हमार तबीयत खराब होइ गई रे। जल्दी आओ, कोनो डॉक्टर वॉक्टर के बुलाओ तो। का भे, का भे? दिया थी, लागत है तबीयत खराब हो गई। अरे, ए! अरे, अब तो 6 करोड़ ले जाई रहा। अरे दादा, अब का हुई रे चिंटुआ? अब का हुई? हाँ। हम सोचित है ना, हाँ। हमारे जान पहचान के एक ठो बाबा जानकार। तब ले चल, ले। भाभी ना बाबा लगे जाएंगे हम। ले चल, अब ले चल। ले चलो। ले चल। चुप रे। चुप ना चुप। कहाँ रखना है हमारे आदमी को? पकड़, पकड़, पकड़। चल, ले चल, ले। ले चल। मैं ले जाऊँ, मैं। चलो, आज जुगाड़। ए, रुक रे, रुक। का भाई चिंटू? का भाई? हम तुहें एक ठो जुगाड़ बताई था। बताओ। हाँ, सुनो। अब्बे है, मंगरू फोन लगाए रहे। हाँ। उनके मेहररुआ मेला देखे ना पावर रही, तो जान के भुतान ही, अब वो सार हमें लगे फोन लगाए रहे। तो हमार हम का करी? का करी, तू बात सुनो पूरा यार। बताओ। हाँ, वही जानत है कि सही में भुतान ही, लेकिन हम जानित है, उ मेला देखे खातिर भुतान ही। अब तू जाओ, अपने दादा बाबा के केहू कुर्ता ले आओ, वहीं पेड़वा के नीचे बैठो। ठीक है, बैठे थे। और हम ओका बलाई लेके आई था। लेके आओ। हाँ, अभी ना पता चले ना कि हम बताएन हैं। ठीक है। हाँ, बढ़िया लूटे के जाओ जल्दी से। चलो। जाओ फटाक से। चलो, आज तो भूत छुड़ाई थे उनका हम। देखे चलो, कोनो गड़बड़ी ना हुए। नाही गुरु, परेशान ना हो। हाँ भाई। गड़बड़ी होई ना। गड़बड़ी ना होई चाहिए। देखो, मेकअपवा सही भया? मेकअपवा तो जबरे भया गुरु। बस, बस, अब हमार देखो गुरु। 2-3 हजार निकली काफी है। हाँ, बस। ये ले आई जा। बैठा। बाबा, तई देख लियो हमें मेहरारू तो। और का करे, बैठा है ना, बैठो। देखो, ना, ना, चिरगना, ऐसी बैठो तब ठिकाई देखत। आओ। ऐसी बोलाओ, ऐसी जाओ। हाँ, ऐसे बैठो तू। तब ठिकाई। नमस्ते बाबा। का है? अरे, बहुत परेशानी। परेशानी है? हाँ भैया। अरे, तब तनी तेज बोलो, का कौन परेशानी है? बताओ भैया। अरे, परेशानी अरे, पता नहीं का हो गया, मेला कहत रहे, ले चलो तो खाए लाओ। हाँ। अब वो पता नहीं कैसे हुआ, देखो, ऐसे हुआ था। कौन मेला? देखिए, 4 दिन से कही थे भैया, लिया चलो मेला देखा लो, ना ले जाती बाबा। लो, बढ़िया माई थे बाबा। मारो। सुलगे तो थोड़े तो समझ में आई। हाँ, हाँ, बस, बस, सुलुक गए, सुलुक गए। हाँ, भैया। ए! अरे, ये तो और जो साथ है। बाबा, बाबा, देखो। बाबा, हम पेशाब कइके आई थे। आओ। जल्दी आओ। वालन जा, वालन जा। क्या बोले? जल्दी छोड़। बाबा। हाँ। 400-500 रुपया ले ले, मेलवा कत्ती उजवार कर। ना, 400-500 में तो कुछ ना होई। तब कम से कम से कम तो 3000 दियो। हाँ, हम जानत रहेन चिरगना तो कितना कलाकार है। देखो भैया, तू ले 150, मेलवा कत्ती हमारे बहन के चेक पे नहीं रोक रहा। हाँ, तू टेंशन ना लियो। हाँ, आवत है, आवत है। बाबा, आदमी के बारे पता ना चली, चली। बाबा। हाँ। का हुई, बताओ ये? कुछ हुई ना। हाँ। अब जान लो, इनका भूत छूट जाई अब। छूट जाई? अब्बे छूट जाई। छुड़ाओ तो। लाओ। स्वाहा। हे बाबा, आराम से। स्वाहा। बाबा, आराम से। सुलगाओ, सुलगाओ, जल्दी मार। देखो बाबा, मुँह में ना पेल दी। ना, मुँह में का पेलब? हाँ, नहीं तो मार दे। परेशान ना हो। वाले जान दियो। छूट जाई। बाबा। हाँ। एक ठो कोनो गाना सुनाओ बढ़िया। कौन गाना सुनाई? लगा कोनो भोजपुरी। भोजपुरी? ठीक है, तो अभी इनके माछी नहीं जाब हम। भोजपुरी सुनाई? हाँ। बैठल रही केरा के फार्म पा बलमा के, बैठल रही। बस, बस। ज्यादा ना, ज्यादा ना, ना तो नाचे लगबो। मारी, जल्दी लहबनिया छूटे तो। कौन परेशानी रहा भैया, बताओ। पता नहीं बाबा, वो पता नहीं कैसे घर में बैठ के हुए, कैसे करे लागी, हम जाने नहीं पाए। ये तो चिंटू जाने नहीं लेके आए हैं। छोड़ो तो। ए, ए, देखो। बाबा ला हमहू छू ली तनी भर। बस बदतमीज। जान लो बहुत प्रॉब्लम होइ जाई। ये का बा बाबा? मेला देखे जाए चाहत रही ना? सही बात है बाबा, मेला ही चलो। हाँ, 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 मेन पॉइंट ये है, हाँ। एकरे घर भर मेला देखे गए हैं। अच्छा। हाँ, झुलुआ बैठा है। यही टाइम पर झुलुए पे सब। हंसत का है? अरे बाबा। एका मेला ले जाए के पड़ी। ठीक है, ठुकवाई देते हैं काम। भेजवा मेलवा? हाँ, लिहा जा बाबा, मेला के बाद तो लिहा जा। ना लेके चला जाए, जान लो बहुत रिक्सी होइ जाई। अरे, हम ना ले जाब तो दुई कवर मिला था खाना, वो नहीं मिली। नहीं, नहीं मिली। पानी नहीं दे बेचारा पूत। देखो बाबा, ऐसे हुआ था। हाँ। एक ठो मंत्र आओ तो फूके के पड़ी। फूक दियो बाबा। पैसा लागी बहुत। कितना लागी? लगभग 3000। चलो ठीक है, फूक दियो, अब का करी, कौनो मेर तो धरे हो? हाँ, है बाबा। अच्छा, ला हाथ दे बच्चा। हड्डी हड्डी कूद कूद, तोहरा भूत छुड़ाई कूद कूद। शांति। छूटत है, छूटत है बाबा। शांति। लाओ। हो जाई बाबा, आराम हो जाई। कम है भैया। कम है, कम है, कम। 20 रुपया कम है, देखियो। हाँ, धरो। सही है। फिट है। चलो, जाओ, मेला घूमो। बाबा। लाओ, दक्षिणा, दक्षिणा दियो भाई। अरे, दक्षिणा वाले का से बाबा। कहाँ? ये कौने बैंक में आके निकला था? देखो, बात में सूंघ ली। 20 और निकालो। 20। 20 और निकालो, कम है। बाबा, 3000 हमरे आदमी दिन, 3000 हम दिन, कौन कम है? धइ लो, धइ लो, रात धइ लो, धइ लो, फिट है हो। चलो। रतिया के मारा जाई। अरे। आशीर्वाद ले लियो बाबा से। बढ़िया से लियो। अरे चलो ना। चलो जाओ। तोहरे चलो, हम आई, हाँ? जाओ। चलो। जाए दियो। बढ़िया प्रॉफिट होइ गए नहीं? बढ़िया होइ गए कि ठिकाई गए बस चिंटू, लाओ। दे दियो चिंटू कुछ खर्चा पानी। हमारे हम सोचें कुछ कही दी। है तो। हाँ, लाओ, लाओ। ई का दिया थो? ज्यादा ना दियो। ज्यादा ना दिया। हमें तो मिला, हमरो तो मिला तो है यार। अरे भाई, तो हम ही तो जुगाड़वा बताए रहे। लियो। हाँ, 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 सही। 1700 है। हाँ, सही है। जाओ। संझक मिलो वहीं। हाँ, ठीक, ठीक। ठीक है बाबा। ठीक। चलो, हमरे चलो। अब एका कुल धई दियो, इसी कुल। चलो। ठीक है, तो का? भागो भाई, चलो। का बताई, बहुत परेशान हुई गए ना। ऐसे कहाँ रहे मंगरू? अरे यार, का बताई तुहसे हम, हमरे मेहररू भूत पकड़ लिहिन रहा। तो वही चिंटुआ कहन कि भैया कहूँ देख बाबा हुए तो बताई दे, चल ले चले का छुड़वाई दी। और मेला देखे कत्ती परेशान नहीं। अब बताओ हम का करी तू का, बहुत परेशान हन। हाँ, हम कुल मिलतो ना आए हैं। बस जानो बाबा ना रहे ने सारे। तब के रहा? पैसा वैसा लेहे ने तुहसे? बहुत रुपया ले लीनी भैया। जान ना, वो सारे वो लुटौना रहे, लूट लीन तू है। हाँ। हाँ। ज्यादा रुपया लेन तू, 3000 रुपया लेन होई। बहुत ले लीन, तो लगभग 10-12 हजार ले लीन। तब यार तू के काम करो, फोन लगाओ पुलिस के लगे, पुलिस आवे। अच्छा? हाँ, सही कहा तो बाबा, जैसे हम उनके कुल के लगा लेके गए, अब बबुआ पता नहीं कौन चीज ऐसे कनवा में बताई दीन, वो हम ओका मेलवा लेके गए जैसे तब कुछ ऐसे फुकतो रहा, वो अगरबत्ती उत्ती ले, हाँ। हाँ, सही कहा तो लेके गए जैसे मेलवा देखा के लाए ना, जैसे ओका भूत प्रेत सब समाप्त। तब है हाँ, तो सही कहा तो हम फोन लगाए तो। हेलो साहब, ते यहीं चलाओ तो, लुटिया रहे हम लूट लेने भैया, 1 रुपया नहीं बचा, चलाओ तो साहब। हाँ ठीक है, जल्दी आओ। आवत है? चलो। ठीक है ना मंगलू काका, अब हम चली थे ना। हाँ ठीक है भैया। टाइम है, हमें काम है यार। ठीक है, ठीक है, हुई कोनो बात तो बताई जाओ। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। फोन के करा रहा? हम ही करे रहे हैं साहब। का भवा है? अरे साहब, हमरे मेहररुआ कुल लूट लेन, पैसा ले लेन हमसे बहुत रुपया, या नहीं कुल हुआ है। एका देखो तो यार। हाँ, ये तो 4 दिन के पहले तो आए रहा ना। हाँ, तहार कई दिन होइ गई करे? अरे, होइ गया का महीना। तो एकरे मतलब इन्हीं शुरू करिस, अब उ धंधा बना लीस। अरे साहब, हम अरे, हम चलो देख लीते न, ओकर बात ना है। पैसा बहुत नहीं। चलो, पैसा देवाओ ना जाई, चलो, चलो। कहाँ मिली है? ई मंडी अब कुल नहाते, वही कुल बैठा है, लड़कवा का रहा, वही कुल है। चलो, चलो, चलो। चलो, हम आई तो पैसा रही बगलिए में। चलो, आ लियो। चला, हाँ। अब ई सब काम बंद कर दे भैया। हाँ, एक बाजी पकड़ के वगैरह कोनो में छूटा गया है। अब लाओ अपन हिसाब ले लियो भैया, जितना हुआ था, और बंद कर दो ये सब। ना, सही। चलो, कहूँ पे ओपी गोरो। चलो। चलो। ठीक है। अरे भाई। पकड़ो, ये नहीं कुल तो हुआ। आवा भैया, यहाँ, यहाँ तू। हे। छोड़ पैसा, छोड़। पैसा भाग ना ला लीजिए। ये नहीं कुल हुआ। ये क्या हुआ भैया? का हुआ? हाँ। इन्हें सबका लूटा है, बताओ तो का हुआ है? मछली मारे जाते हैं ना। मछली मारे जात रहे? हाँ। अब कौने बहाना से लूटे हुए बाबा बन के? इनका हम जानते नहीं कैसे पकड़, पकड़, पकड़ सारे इनका। साहब को बैठे दो, हट। बैठो, बैठो, बैठो साहब। के क्या और मिला है इनके मा? अब हमरे में क्यों ना है? क्यों ना है? क्यों ना है? क्यों ना है? जान गयो तोहरे यार। छोट रहा लड़का की। लगा फोन, लगा, लगा, बुलाओ का सारे का तो बताई। के लगे लगाई? कौन के बतावा तुमका ई करे का? लगाई दो गुरु, लगाई दो फोन। लगाई दिया तो हमरो फंसा जाई। फंसबो कि चलो अब जेल चलो तोहरे, बहुत होइ गया। दुइ एक चक्कर और तोहरे आ चुके हुए हैं। हाँ चिंटू, आओ ही भैया। अरे ही सागन एक लगा, आओ अपन हिसाब लियो, जाओ खत्म करो, अब बंद हो जाए सब काम। ना ना, बिल्कुल बंद कर दिए है। हाँ ठीक है, फास आओ, फास आओ। आवत है? आवत है। अगर चाय पियत रहे। चाय पियत रहे? अरे, आवे जाए दाऊद खाए आवे तब आवे। बढ़िया पियो पी घर में, ये चिंटुआ बैठी जो फंसा दे। हाँ, फंसा दे कमाने में। हाँ। एक काम को तो सब चला जाओ ना, चिंटू आई तो कहा दे कि भाग जाए। चला जा साहब। चलो, चलो, तनी यहाँ हो जाए। आओ। ए भाई, लाया हिसाब, हम चली। दियो। अरे देर होता है यार, लाओ। कर तुम्हें गिन ले। गिन ले तो भैया। हिसाब से साहब, अरे साहब, गटैया हमार कमजोर है ना, तो जाओ। साइड में बैठ, समझ में ना आया। का इन्हें सबका अकिल बतावे तू? चलो। छोड़ो साहब पहले गटैया। हाँ, हाँ, बताओ, तू बताओ। अब बचबो तो है ना वैसो। का भाई, अब बताओ। का भवा? हाँ। कौन धंधा में इन्हें सबका लगा ये कुल सारे कौन हुआ हो बानर का? ना पहचानत हो? ये क्या हुआ भैया तोरे? का करे आए हो तब यहाँ? इन्हें तो पहचानत हो? ये नहीं तो हुआ साहब लेके गए। क्या हुआ भैया, तू क्या हुआ? तू क्या हुआ? तब क्या हुआ? अरे दादा, अरे दादा। लेके चलो थाने कुछ। काहे भैया तोरे, काहे का? पैसा लाओ पूरा। बात समझाओ कुछ हमें। थोड़े लियो। अरे चलो। हमें कहाँ है भाई? छोड़। हाँ, ले लियो। बहुत चोरी करबे। हले, 6000 पाँच। अरे साहेब, मेहनत से कमाई है, पीयूपी। अरे, पीयूपी घोरा गए भाई, हमार पैसा दो यार। केकर और रहा है मन? चलो, हमरे निपट लिया जी। ये सब के हुआ, हमें कहाँ ले जाते हो साहेब? अरे, अरे, ले, अरे, चल, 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 तीनों जन चलो। गाड़ी मंगाओ। बैठ, बैठ, बैठ। लेके चली ना साहेब। अरे दादा, मारी। साहेब, हम लेके चली। लेके चल। फिर उधर, तू गाड़िया करे वैसी और है। ई और लेके चलो एक, हम आई दूसर गाड़ी से, ले तीनों बैठो।